ए भइया, तनी हमरो खेतवा जोति देता। का भौजी? अरे, हमरो खेतवा तनी जोति देता न। अरे जोति देब भौजी, केकरे घरे क हऊ? अरे भइया, लल्लन के पतोह है बड़की। अच्छा अच्छा, लल्लन क पतोह हऊ। हाँ। कबहू देखाने नाहीं भौजी। अरे भइया, का देखाई, ये सब तो अलगा भयल है। ये सोचली कि चली हमही खेत ओत जोताई लेई। अच्छा, मतलब तू अलगे होइ गऊ। रुको जरा। आपन हिस्सा जोताई बोआई, हम उनके भरोसे ना रहब अब। तबे त कहत है भौजी, आजकल लल्लन नाहीं देखत हन, हर साल हमहैं जोतत रहे, ए दइया कुछ खट पिट होइ गए, तबे लगत नाहीं जोतवावत हन। अरे भइया, लल्लन के ऊपर परे जाए, तू हमार खेत जोति दे। अरे भौजी, ते काहे चिंता करत है? ते जेतना जोतवउबे ओतना जोतब भौजी। अच्छा। अच्छा। केतना बा? ए भइया, 1 बिगहा बा। अच्छा, 1 बिगहा? हाँ। चल भौजी, जोत देई। आउ बैठ ट्रैक्टरिया पे। हे भइया, केतना जोतइया चलत बा? हे भौजी, देख, दूसरे बिना न 1000 रुपया घंटा चलता। अगर तै कहबे त जवन कम बेसी होए हम ले लेब, कोई दाम काम नाहीं। अरे लल्लन के त अपने घरे जैसा संबंध बा भौजी। हाँ हाँ, सही कहत हया। हाँ, चल चल चल, आउ बैठ, आउ। तबो केतना लेबा? हे भौजी, एक काम कर, तै कुछ मत दे, आउ हमरे ट्रैक्टरे पे एक बार बैठ जो, चार चक्कर मार ले, तोर जोत के हम घरे चला जाई, ठीक बा? रुको जरा। हाँ, आओ। आओ बैठ, तहूँ का कहबे भौजी, कैसन देवर मिला रहा। हाँ, सही कहत है भइया, चला जोति दा। हाँ, हमार चल। फ्रीये में। अरे। जरूर नाती। अरे गोलुआ के मम्मी तैं? हाँ हाँ, मेहरारू जहाँ देखेला फ्रीये में जोति देला खेत, तबे हम कहिला कि एको रुपया बचत काहे ना बा। अब तेले के पैसा नदी गाड़ू हमसे तू मांगेला, कहियो नून घटल बा, कहियो तेल घटल बा, 4 दिना से चटनी खवावत है। चला घरवा तोहर मरम्मत करत है। अरे गोलुआ के मम्मी, हमसे गलती होइ गई, गलती होइ गई गोलुआ के मम्मी, अब नाहीं अइसन गलती करब। अरे अइसन गलती ना, तू बार बार अइसन गलती करबा। चला घरे, तोहार खबर ले। चला, चला नदी गाड़ू, चला। ए, ट्रैक्टरिया ले चली। अरे ट्रैक्टरिया छोड़ा, हम मंगा ले दूसरे से। चला तू घरे।